कसो, भैंसिया खरीदे का? हाँ। कहाँ से? चंदगंज बाजार से। अच्छा, बहुत नीक ही है यार। नीक न रहे। कितना पाया है? ज्यादा नहीं, 60,000 के। बस सही है तो चला। होई ये। ई भैंस का चरावत है, चला टाड़ी होय। नाही यार, हमरे में बिगड़े हैं कि कहीं भैंस लगे रहा, पानी पिलाया। अच्छा, तोर मम्मी बिगड़े हैं? चला ठीक है। चल, अथी आगे जा। आई खाए दे। क्यों रे? का भैंसी पकड़ खड़ा है, तो कहे भैंसी नहवावा दे। हाँ? का करबे, कहे पानी नहीं पिया दे, घर खड़ा है, कहे तोरा। चलो, टाड़ी वाड़ी खेले। चुप रहा यार, अभी देखो। कहाँ डाड़ी खेले जाइए? अबे चलता काम बताए, अबे को काम करे हैं। तू रहो का चाची? और का? इनके कल से कहा थे काम करी के तो जो ना तू टाड़ी खेले लिया जाता। अरे जाए दे तनी के। जाए दे नहीं, पहले चले काम करे, ओकरे बाद जाइए टाड़ी खेलिए। सारा दिन पड़ा बाटे। टाड़ी खेलत है भाई। ठीक है, काम कर ले जाते हैं वहीं। हाँ, और का? सारा काम पड़ा बे टाड़ी। रिशु, तेरे मम्मी कहाँ गई? हमरा में कतौ गई होगी। उनका हम रोज देखी थी, मड़ही में देखाती ना है आज कई दिन से। पता नहीं कि जी गई नहीं कतौ। कौनी कहती गए, फुर्सत आए तो सोच चली बतलावे करे तनी के, तो उनका पता ही नहीं रहता है। कौनो वहाँ बतावत जाई, आज उनका वो देख लाई। ये तो बैठे हैं। जात है तो। कसो दीदी? हाँ। तो का आज हम कई दिन से लाखी था। और तो नहीं गए ही। आई तो तोहे पता ना रहते, का करी हम। हम तो जब आई तो रहबे नहीं करते, जहाँ फुर्सत आए तोहे पता नहीं रहता है। अब का करी, तोरे फुर्सत पाओ तो हम गायब है, हम फुर्सत आए तो तू गायब रहे तू। चला तने की बैठी। चला, का काम हुआ है? कुछ काम है का? अब कुछ काम है तबे तो आए हैं। चला ठीक। बिना काम के केहू हेरत नहीं। नहीं, सही है, के अपन काज कहे बड़े करे, इनके बड़ी जुआ पड़ गया है, नहीं साड़ी के। हाँ। दवाई लाग लगा जाए इनके। कौन दवाई लाई यार इनके? आवत है जुआ वाली दवाई। लाग लगाई दिया। उहे सोचे तो इनके बहुत लगाई के 2 घंटा के बाद लगे नदी नहवाई दिया, तब निकल जाए। सही है तो। तोहन का कहे कहने कि भैंसी नहवाई दे, पानी पिया दे, गायब हो गया, तो पता ही नहीं था। आजकल के लड़के क्यों सुनते नहीं। हाँ, मैं अकेले डहा मानी करी कि तो अम्मा है, बूढ़ा माई है, परेशान हो। अब बूढ़ा आपा ही कितना करी है। सही है, का करी है। चला आवा देखी। जानती है, हमरे नंदियऊ आ रही हैं, हाँ। राखी बांध है। अच्छा। उनका साड़ी साया ब्लाउज दीन, हाँ, हाँ। एक से एक रुपया दीन। अच्छा। उनके लड़कियन का दीन। हाँ। अरे भैया, उनका तो मुझे से गुब्बारा फूल गया। अरे, इतना कम रहन भैया। हम चली गए राखी बांधे। हाँ, इतना दिन रहन, कमे रहन का उनका? तो हियाँ खूब शिकायत करी हमार। हाँ। हमरे जब से सुने हड़बड़ी मची रही पेटे में। अच्छा। कितना जल्दी आई तो उसे बताई। तो हमसे नहीं रहा, इसमें हम जात ही उनका हेरत। और का लेके आए रहे? का लेके आए रहे? घरे में पेड़ा बनाए रहे, वो लेके आए रहे। हाँ। बाजारी बनाए ला रही। तब फिर भैया, तो वो 5-5 रुपया की राखी लेके आ रही चाची। तो ये हिसाब से बहुत दे हैं फिर। और का लेंगे? बतावा का करिए? नहीं, कुछ दिन करा। अब तू जौन दे हमार का, हमार तू आगे साल तू वो दिन दे। सेवा समाज लेकिन उनके भाई के यहाँ बिगड़े लगा थे हमका ना। ये तो बतिये है। कहीं हमारे बहिन यहीं से चली जाई हैं। और का? नहीं, ठीक है। जौन दे है बहुत है। मुँह फूले चाहे कुहड़ा फूले, और जौन मिला है बहुत है। आ, कहाँ गई दुल्हन हो है? आ, जैसे तू बात, ऊ मौजत यहाँ, वैसे वो मौजत यहाँ, मजे से खाए खाए, मजे से ऐश करती हैं। आ, खाए खाए बढ़िया तख्ता सोवत होइहैं। तो का करी हम? आ, तो ओका लगा नहीं, चला घास काटा। कहाँ सब कमा के भी कमा कमा दे, कहाँ खाए ऐश करे। हम मामा से तनिको ना कमात, घरे बा खुटुर खुटुर कर बैठा बा। हाँ। उनके मन से धुत गा होए जवन कहीं के बा करा का खा खाया हैया हैया तैयार सोवे करबू का? है चला घास काटा। बहुत लड़ाई हो गया। लड़ाई के भैया, अब हमहू झोटी उचार के का करिहे? हाँ। अब चला, इहे एक दिन होबे के। हाँ, अब इहे ठीक है। नहीं है तब। हाँ। तो? चल, ले चली का खसिया? आ, ले चलबू, ठीक है ना, हम आपे ले जाब। आओ भैया, तो उठा दी, ले चला। अम्मा के घास चला, ओकरा बेटवा उठा ले चला खरा। अब बुढ़ापा ही थक जाती, चला। आज से जिन काटा जाऊ, नहीं के बोलाऊ काटे के। आए। चला नहा खा। चला। चला हो, रिसुक लिया ले, रिसुक मम्मी ना जान पावा, चुप्पे चली, उनका टाड़ी चला, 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 चली। आराम, आराम। ए रिसु, आज भी टाड़ी खेले? नहीं यार, हमरा मम्मी मारी है। अरे जब मम्मी मारी देखा चाहिए, पहले चला। चली? हाँ। चला। आओ चली। ऐसे भाग चले। दौड़, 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 दौड़। डंडवा ले, डंडवा। डंडवा, डंडवा रे, डंडवा। क्यों रे?